ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸਤਸੰਗਤ ਜੀ ਆਪ ਜੀ ਦੇ ਅੱਗੇ ਅੱਜ ਵੀਡੀਓ ਲੈ ਕੇ ਹਾਜ਼ਰ ਹੋਏ ਆ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਜਾਂ ਮੇਰੇ ਭੈਣਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨਵੀਆਂ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਦੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਨਹੀਂ ਆ ਅਸਤੀ ਆਜਾਪ ਜੀ ਨੂੰ ਦੱਸਾਂਗੇ ਕਿ ਆਪ ਜੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰਕੇ ਆਪ ਸਿਖਲਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਜਿਕਨ ਅਸੀਂ ਹੈ 1 2 3 4 ਐਸਾ ਮੰਨ ਕੇ ਅਸੀਂ ਚੱਲਾਂਗੇ वन टू थ्री छोड़ देना फोर्थ सा सा फिंगर किने चलानी है फर्स्ट फिंगर सा रे रे ते सेकंड फिंगर सा रे दोबारा देखो जी सा रे ये सा किने सा फिर रे एस फिंगर्स तो हाथ छुड़ा के सांडो सेकंड फिंगर पे सेकंड फिंगर रखनी है पहला फर्स्ट फिंगर सा रे सा रे देखो जी दोबारा देखो जी वन टू थ्री फोर्थ सूत्र में सा मान के सा रे सा रे ग गा। ग जैसे थम रखा है सा रे ग सा रे

ਸਾ ਰੇ ਸਾ ਰੇ ਸਾ ਤ੍ਰੇ ਗ ਗ ਤਿਥਮ ਮਾ ਮ ਪਾ ਦੇਖੋ ਜੀ ਇਹ ਪੈਣਾ ਦਾ ਸਕਿੱਲ ਵੀ ਹੈ ਪਰ ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਕਿੱਲ ਜਿਹੜੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਸਿੱਖਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਸਕਿੱਲ ਹੈਗਾ ਅਸੀਂ ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਵਿੱਚ 1 2 3 ਸੋ ਛੋੜ ਕੇ 4 ਤੋਂ ਅਸੀਂ ਲਵਾਂਗੇ ਸਾ ਰੇ ਗ ਮ ਪਾ ਇਹ ਕਿੱਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫਿੰਗਰ ਚਲਾਨੀ ਹੈ ਸਾਨੂੰ साठ को लिए फिर रे खड़ा है फिर, फिर गठ फिर मा फिर पा देखो दोबारा देखो जी सा रे ग देखो दोबारा देखो फर्स्ट फिंगर सा रे ग ऐसे खिलाई है आराम नाल आप जी ने इन बोलना है और फर्स्ट फिंगर साहब जी ने इतने रखनी है सा रे ग मा पा धा धा से फिर थम आएगा फिर नी से पहली फिंगर आएगी नी सा सेकंड फिंगर सा ठीक है ध से थम नी से पहली फिंगर सा से सेकंड फिंगर दोबारा देखो जी ध ते ध थम रखना फिर फर्स्ट फिंगर रखनी है नी फिर सा दोबारा देखो जी सा रे ग म प ध नी सा बजाना सुच्चानों से सुच्चानों श्टोर श्टोर दा दा साथ। साथ है सू सारे देखो जी सा धिर खत्म हो जाता है उच्चे वाला लेकिन एक आवाज सा भूल जाती है जी लेकिन दोबारा देखो जी साउंड सा। किस तरह करनी है ए आरो ऐसा ये आरो हो। आरो पहली लाइन सा पहला स्लो स्लो भी जाना है सारे फिर सैकंड फिंगर तो सुरू करना है सा नी सा नी सेकंड फिंगर से सा बनाना है फिर अदर फर्स्ट फिंगर चलनी है तो सेकंड फिंगर चलनी है सा फिर नी सेकंड फिंगर फिर फर्स्ट फिंगर सा नी धा धा दा, फिर दा फिर तो पे थम तो आ तो जाना तो तीरे -तीरे देखो जी सा नी धा फिर पा थोड़ा तो घुमाना पड़ेगा तो आप जीदा हाथ तेरे तेरे घूमेगा पहले तो आप स्लो वे जाना उसके बाद आपका हाथ तेरे तेरे घूमेगा देखो जी सा नी दा पा सेकंड फिंगर आएगी सेकंड फिंगर नीते फर्स्ट फिंगर धाते थम देखो जी सेकंड फिंगर नीते फर्स्ट फिंगर और धाते थम हमेशा सानू इस्तेमाल जो थले हों उ थम ही इस्तेमाल करना जरूरी है क्योंकि होिंगरस इस्तेमाल नहीं करनी चाहिए क्योंकि वह सा बैलेंस जरा खो जाता है इस वैसे सा नी धार देखो जी सा फिर, माना है, पा, मा, फिर फिंगर पा, मा, फिंगर ही आएगी दोबारा इतना खत्म हो जाती थी देखो दोबारा देखो जी अदरू फर्स्ट फिंगर लेके चलना इधर सेकंड फिंगर लेके सा नी ध पा मा, ਤਰਾਪ ਜੀ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਸਲੋ ਸਲੋ ਵਜਾਣਾ ਹੈ ਜਿੰਨਾ ਸਲੋ ਆ ਵਜਾ ਸਕਦੇ ਹੋ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਸਪੀਡ ਕਰਕੇ ਵਜਾਣਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਪਹਿਲਾਂ ਸਿਰ ਪੂਰਾ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਸਲੋ ਵਜਾਵਾਂਗੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪ ਜੀ ਨੇ ਸਪੀਡ ਵੀ ਕਰਨਾ ਸਾ ਰੇ ਗ ਮ ਪ ਧ ਨਿ ਸਾ ਸਾ ਨਿ ਧ ਪ ਮ ਗ ਧੇ ਸਾ ਅਗਰ ਆਰਜੁਨ ਹੈ ਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਆਪ ਜੀ

सारे गमा पधनी सा निधा पमंगरे सा ऐसा आप जी पूरे सरगम आप जाए ऐसे ही यानी स्वराते ऐसे डबल वी ट्रिप करके भी बजा हैं जगह सा सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नी नी सा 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 नी नी ਧਾ ਧਾ ਪਾ ਪਾ ਮਾ ਮਾ ਗਾ ਗਾ ਰੀ ਰੀ ਸਾ ਸਾ ਅਜਾ ਦਬਲ ਬਜਾ ਕੇ ਹੁਣ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਇੱਕ ਸਿਮਰਨ ਕਰਾਵਾਂਗੇ ਦੇਖੋ ਜੀ ਅਸੀਂ ਘਟੇ ਕਾਲੇ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕਹਿਣਾ ਸਾ ਮੰਨ ਕੇ ਸਾ ਮੰਨ ਕੇ ਵਾਹੀ ਗੁਰੂ ਵਾਹੀ ही चलानी है जिस तरह मैं आप जिन दस रही हाँ फर्स्ट फिंगर सेकंड फिंगर एंड थंब सारे सार। वाहे गुरु ऐसा सिमरन के बच्चा वाहे आप जी इतनी भी सारा बजा दो वाहे गुरु ऐ उच्चे स्वर तो वाहे गुरु वाहे गुरु मा पा मा मा बजा की ब आप जी इन्हों सुर बजा सकते हो सा वही गुरु वाही गुरु दोबारा देखो जो वन टू थ्री फोर वन सा म प नि सा ध प म गे सा ग म प नि नी सा सा नी नि सा गे साब जी ने सरगम बजाने की प्रैक्टिस करनी है वाहेगुरू साहब तो कृपा रखे अस् आप जी ने भीडियो अपलोड करा आप जी इस तरह स्लो स्लो देख के आप जी ने क्डन की कृपालता करनी है सत सुर अगर आप जी अपनी स्पीड बढ़ा लेंगे गले का अपना कि आप जी किस तरह गले को खोलना है जिन्ना प्रयास करोगे उन्ना ही गला खुलेगा वाहेगुरू साहब से मेर प्रयाथ रखे वाहगुरु जी का खालसा वाहू जी की